माफ केहे हुई, यही जान लिया बहिनी कि कहूँ कुचरी नाय मारे है, कुचरी मारे हुई कि लीपे सहिते हुई। जने हमरे बनवारी जी बाटे, फोन किहे रहे, उनसे कहन हमरे तहाँ 5000 रुपया हमरे खाता पे लगाए देहा, त उ छिन्नी काटू एक्को रुपया हमका दिहिन ना त्योहारे का। बतावा बहिनी, अमावस आवत है, आज धनतेरस ही आए, नान नान सबका गेदहरे सब पटाखा दगइहैं, चिरई चूड़ा चबइहैं, हमारे लड़के कुछु न पावे, हमारे लड़के कुछु न पावे। सारी रुपया उठा के अपने महतारी खाता पे लगा दिहिन, इनके माई सन का तीन नाई ना। छिन्नी काटू जा, जब तू हमरे साथे करत आ तो सुखी ना रहबो कबो। अगर रुपया पैसा ना न तो यही जान लिया बहिनी कि कौनो काम में ज्ञान बुद्धि लगबे ना करते, कि ज्ञान बुद्धि लागे टहले में। सोचे रहे न कि दिवालिया के एक ठो साड़ी लाई लेबे नई नई 400-500 तक का, दे दे यहाँ रुपया उपया तो त्योहारवा का होई जाए पहिने का, नवा नवा मेहररुआ कपड़ा पहिना थी। अब बतावा, हम ये पुरान पुरान धोती पहन के दीपावली मनाई? ऐसे हमका ऊ कइले है बाटे, एकदम से भिखमंगिन बनाए देहे बाटे। अपने ताई लाई पावत है, अपने लड़िकन के ताई एक कोट सेट लाई पायन, कि ओनही के ताई लाई दी, अपनी ताई न ली तो अपने गेदहरवन की ताई भला तो लाई दी। बोला, उ छिन्नी काटू सबकी ताई आँख मूंद लेहे बाटे। ना कहन कि लाओ, गेदहर ना भरे के रुपया भी अद्दी खरीद लइहैं। तब से फोन करब बंद कइ दिन बहिनी, जब से रुपया मांगेन कि फोन केहे हुए। अब बताई मोर बहिनी, हमरे बड़की जीजी के दुख तो हमसे देखी नाई जाता है। ऐसे हमारे बड़की जीजी दुखी बाटी। के काहे ना रहे बहिनी? अब बतावा, त्योहार आइ गए, आज धनतेरस ही आए, मेहररुआ सबके घरे जइहें, सब खरीदारी करे, नीक नीक सामान लइहें, बर्तन वर्तन लइहें, धोती कपड़ा लइहें, जवन जवन मन कहे तवन तवन लइहें बाजार में। आ हमार बड़की जीजी, इनके लगे रुपया नहीं न, बेचारा कैसे जइहें खरीदे? हमार बड़की जीजी परेशानी है, दुखी है कि हम काउ बता दी बहिनी। लगे रुपया बा त बूढ़ा भाव खाती है, कहने नहीं त 1000-2000 ले लेबा बूढ़ा से, लेकिन बूढ़ा त मोहन से ना बोलती है, मोहन से कि बोल दिए। चार पैसा धाई का लेहे बाटी, उनके भाव अलगे न बढ़ गया बाटे। काउ बताई मोर बहिनी, हमरे लगा नहीं न एको रुपया कि अपनी बड़की जीजी का हम ही दई दी। 500 रुपया रखे ही, अब चाहे वही में हम खर्चा चलाई, चाहे अपनी बड़की जीजी का दई दी। कैसे दिन बीतई राम कठिन जिंदगनिया, कैसे दिन बीतई राम कठिन जिंदगनिया। नमा के थरिया मा जेवन परुआस्याउ, सोनमा के थरिया मा जेवन परुआस्याउ। कैसे जियई जेवन राम कठिन जिंदगनिया, कैसे जियई जेवन राम कठिन जिंदगनिया। कैसे दिन बीतई राम कठिन जिंदगनिया, कैसे दिन बीतई राम कठिन जिंदगनिया। अब का करी बहिनी, कौनो ओर से अकिलिया बुद्धिया नाय काम करती है। यही तो अकेला में बैठ के सोचित है। अब अपनी ललकी दखिनाही से बताई देबे, तो हमारे ललकी दखिनाही परेशान होइहैं हमरे साथे। यही से बहिनी अकेला वही आए के बैठी, यही का करी। घर में नाय रुकेन, हमार मन नाय लागत है आज के थुआ में। बड़की जीजी, बड़की जीजी, देखा बहिनी, हमार दखिनाही त फुरै आई गए, अब का करी? बतावा बड़की जीजी, तू हमसे सबसे कुछु नाय बताऊ, तू सब छुपाए रहत हू, अपने लगे छुपाए के रखे रहत हू, आय कि हमसे सबसे कौनो चीज अपन दुख तकलीफ बतावा। आय बड़की जीजी, अरे नाय ना रुपयवा त काहे परेशान होती है बड़की जीजी? थोरे में त्योहार होत है, ढेरे में त्योहार होत है। नाय ना ज्यादा थोरे थोरे त्योहार मना लीन जाए, काहे का दुखी होई के बैठी है बड़की जीजी? करी रे हमारे दखिनहवा, काव बताई तुमसे कि काव न हमरे लगे बा, काव नाई ना। आज त्योहार आता है, मनई आज सब कुछ खरीदारी करे, आज धनतेरस ही आता है। बतावा, पैसा होता है तो अपने सब ही ना चला जात बजरिया। तो बड़की जिज्जी काहे इतना दुखी हुअत बाटू? जिन दुखी हुआ बड़की जिज्जी, नाई ना रुपया तो रहा दिया। बजरिया नवै किहू, बूढ़ा के जवन मन कहे तवन लइहे, जवन न मन कहे न लइहे। काहे परेशानी है बड़की जिज्जी? या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे या बड़की जिज्जी। हाँ? बतौती नहीं, हड़बड़ात ही कि लाओ बताइ दी झट्टा से। एक घंटा का गोल गोल घुमावत ही, गुस्सा लाग जात है हमरे यही से। बतावत ही, बतावत ही बड़की जीजी, परेशान ना हुआ, घबरा ना, बतावत ही। बता जल्दी, बता, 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 बता जल्दी से। बड़की जीजी, हम दुअरवा लीपत रहेन, दुअरवा। बूढ़ा का देखेन, बुढ़ऊ का भगोना तीन ठवर धरे, कुकर मुड़वा पर नवा नवा लेहे, और दू तीन ठी साड़ी लइके आवत है, का जानी केकरी ताई। अरे चला तो देखा बड़की जीजी, तो का जानी अपने सबकी ता तो ना आवत है सड़िया दीपावली का पहिने का। आय बड़की जीजी। चला ललकी, अरे चल त बहिनी देखी त, बुढ़ौना का जानी अपने सबकी ता त नाय लावत है सड़िया दीपावलिया का पहिने का बहिनी। आइ जात त बड़ी मजा आइ जात, नवा नवा कपड़ा त अमौसे का भला पहिने का मिल जात है, नहीं त यह पुरान धुरान चिरकुट लपेटे रहवा जाए, जान गऊ कि नाय। बड़की जिज्जी, उहइ तात हमारे दौरी दौरी बलावत तुहका, हम कहीं जाई अपनी बड़की जिज्जी का बलाए लाई ना। देखत ह बनवारी के बाबू, एतना सामान लाव यही, एका सब उठाए के हमार मन कहत है घर में धइ के ताला मार दी कि पतोहिए तीनों देखे के ना पावे, नहीं देखिए तो उनके जलन पैदा होइ जाए, जलन कि बिटिया के ताई एतना सामान लाई बाटी बूढ़ा, आ एह मनई के ताई कुछु ना लाई बाटी। एका एही में धइ दी, अब हमार बिटिया अइहें तो वही लागे तो दुइनो का एक एक सामान सबका दइ देबे। अवर का करबे बनवारी के बाबू, अब आज धनतेरस रही, हम कहेन चलो खरीद लावा जाए कुछु। बनवारी के माई, नाही तो पतोहिया सही में देखिए तो जरी बुतइहैं। ऐसे सब धइ दिया घर में उठा के ताला मार दिया जानियो, नहीं तो कहिए कि बिटियन की ताई तो मार ढेर ले बूढ़ा खरीद लाई बाटी, एह मनई के ताई कुछु ना लाई बाटी। खतिया हा बड़की जिज्जी, हम तो जानेन, ई तो बुढ़िया बुढ़ौना अपने घर की ताई सब कुछ लावत है सर सामान, एतना नीक नीक। मुला अबहीं के समझ में आवा कि केकरी ताई आवा बा, हैं? बिटिया की ताई लावा है दुइनो अपनी बिटिया की ताई। बिटिया खिया पटइहैं एतना सामान, बताओ ले बहिनी। अब बताओ, जब एतना एतना सामान बिटिया खिया जाए बड़की जिज्जी, तब का करे घर रहिन जाए? इहे घरा घरा बचे, घरा न लदाई दिए ट्रैक्टर वैक्टर बलाई के, बूढ़ा बुढ़ऊ से कहि दीन जाए। ए बहिनी ललकी, हमरे तो जान पड़ता है जैसे हार्ट अटैक पकड़ ले, हार्ट अटैक। एतना सामानवा सुन के बुढ़ौना बुढ़िया जौन बिटिया खिया पठावत है, देखत है, कम से कम लाखन रुपया का बा ई सब। और लाख रुपया के तो हरवै बाटे दुइनो बहिनी, और तो जौन कुछ होए ओकर बात ही न लग बाटे। ललका जिज्जी, हमरे समझ में तो अबहीं के आवा, अबहीं के। काहे का बुढ़िया बुढ़ौना सबेरवा रुपयवा गिनत रहा घर में चुप्पे से बैठ के। हम अबहीं के जानेन, तीन गड्डी रुपया बुढ़िया देहे रही बुढ़ौना का चुप्पे न चुप्पे। दुइनो मिला वही कोठरिया में गिनत रहे दरवाजवा के अड़वा में। बड़की जिज्जी, ललका जिज्जी, हमरे लेकिन ध्यान नाहीं रहा कि बुढ़िया बुढ़ौना कहाँ जात बाटे सर गए। बनवारी के बाबू, बताई ना, एकवा हरवा फूलमती बिटिया का दइ दीन जे, एकवा हरवा फूलकली बिटिया का दइ दीन जे, और 5-5 हजार रुपया दुइनो जनी का दइ दीन जे, एक एक ठी साड़ी, एक एक ठी कुकर, और ये जौन दुइनो तीनों भगोलवा बाय ना, एक दुइ भगोला फूलमती बिटिया का दइ दीन जे, एक भगोला फूलकली का दइ दीन जे। उनके बियाह में दुइ भगोला गा रहा ना, तो उनके बियाह में एक्के भगोला गा रहा, यही से उनका एक ठी दीन जे, ओका दुइ ठी दइ दिया। जाने फूलकली के बाबू, एक डिब्बा मिठाई दइ दीन जा सबका, आ चिरई चूरा पठाई दीन जा दू जनी खिया, भले न रहे त्योहार, और काव पठाई? आ बनवारी के बाबू, जवन तोहार मन कहे बनवारी के माई, तवन तवन अपनी बिटियन खिया पठाई दिया, आ जवन न मन कहे तवन न पठवा भाई, हमसे कुछ पूछा जिन। जानियो बनवारी के माई, आ रही बात सामाने का, तो हम खरीद के ला के धराए देहन, अपन जवन मन कहे तवन दिया, जवन मन कहे तवन लिया। जानती है बनवारी के माई? आही रे दैया बड़की जिज्जी, देखत यहाँ, हमार तोहार तीन जनी के तो कहूँ नावै अस ना आवत है कि अपना सबका कुछ चाही कि नाई चाही। बिटियन की ताई मर मिटती है, मर बूढ़ा भतार काटो।